ठीक है? जहाज नाहीं कहा, तू हेलीकॉप्टर देवइये रहे हैं। ना तो पहले गिरबो कर। अरे मोरे माई हो, मोर गोड़वा हाथ होदा जर कुनाती तूरू दई, टूट जाए। इनका कहा था ये हरामखोर, बोला जिन। बोला जिन। बोलत अहिन ही, बोलत अहिन, देखा तो पूरा हमार संतुलन बिगड़ गई ना। ए भैंसऊ, हे, उठबा? का हुआ है? सबेरे सोवत है, एको दाईं आँख नाहीं खुलत तोहार। हमका ना लिया के चलबा नइहरे, हम भैया के राखी बान्हे चलत ही। अरे रोज तहार राखी आए रहत है? रोज बान्हि जात है, अबे कहाँ गई है एको दाईं? तब की साल बान्ह के आए रहे हुआ, घान नाहीं होबे? अच्छा, उ तो हर साल त्योहार आवत है, तो बान्हे के परत है, चलबा ना? हमार मूड नाहीं बाटे, जा बान्ह के आवा। हम अकेले जाबै? तो का भा? तो साथे न चलबा लिया के हमका? हमहू चली, हम के का जा बान्हे उहाँ? हम पैदल ही जाबै। पैदल जाबू चली जा, सवारी से चली जा। मैं जाब सवारी से। अरे साथे रहत नीक लागत है, चलत ह कि नाहीं? चलत ह कि नाहीं? बिना मतलब के जा, उहाँ बिदाई उदाई मिलत नाहीं। तो तोहका बिदाई मिले? और का, जाई थी, अब एको कुछ देते नाहीं बिदाई उदाई, तोहरे बाबू अबू भाई होइए। का करे नहीं, वैसे तोहार सहुरो ही बाटे, न कमाता, न धमाता, वैसे बर्धवन की नहीं, सिर्फ घरे बैठे रहबा, फ्री में दे देइहीं, तू कमा। तब जा तू, हम ना जाबे, ठीक बा? अरे चला कहत ही, ना तो हमार मूड सनके ना तो खपड़ोई सपड़ोई फोरू दी, बताई देत ही। चला। चला, ये कढ़ैया खाए नहीं, दिन भर सोवे कह दे बस, न कमाए के, न धमाए के। तोहिन चली जा कमाए, बड़का ज्ञान देत हऊ है। अबे हम जाब कमा बरधऊ, तू कथा बदे रहबा घरे का, खाए बदे रहबा का? चला, बैठे चला, आवा। करत हूँ। गाड़ी साड़ी ना लेके, साइकिल लेके चलत हैं। साइकिल इहे मिला बाटे तोहरे हियाँ से, ठीक बाटे? हाँ, डुगडुगावत की नहीं है, बुढ़वन की नहीं, वैसे चला, 6 महीने पहुँचा। 6 महीने पहुँची चाहे 1 साल पहुँची, ई जवन देहेन तोहरे बाबू, उही से चलब हम। बैठे, साइकिल ये देहेन, ये साइकिल संभारे बाटे केतना दिन से। कहिए से होई, ई साइकिल बहुत पुरान होई के बाटे, नई ना ले पातन बाइक एक ले लिए, सबके देखत है गाँव बाइक मिले बाटे, चार चक्का गाड़ी मिले बाटे, ले ली ना अपने कमाई के, तोहरे कमाई जुहात बा। तो कह दे तू तो अपने बाबू भाई से दे रहे होते हैं गाड़ी का चार चक्का। तोहरे का बाटे, 10 बीघा खेत बाटे, घर दुआर बाटे तोहरे, उहे दे दे ही लेबा, बड़का मुँह बा यह जवन। तो बैठे का बोधन जिन करा, ठीक बा? बैठे का बोधन जिन कर, कमाए जिन क्या, कमाए के ले ले, दुनिया कमाए के ले। बैठ के कहा तही है, चला अब वहीं ढकेला तही तोका बागी में। हमें गिरा जिन ना, तू गिरा जिन, समझ गए कि नहीं? बैठे तू बतावा दे तो हाँ हम। चला, बुढ़ऊ नहीं सी। देखा, देखा बुढ़ऊ, गिर जिन जाया, डुडुआत हैं, तोरा कहा था कि हम हाथी लेबै। बोला जिन कहा था, बैलेंस बिगड़ जात बाटइ है। पता न कौन में बैलेंस बाटे, तोहरे में का कहा बैलेंस नाहीं। अब है ना होए बैलेंस, साइकिल पुरानी हो चुकी बाटे, रिम सिम एकर टेढ़ होई की बाटे है। पता ना देखा, देखा, जैसे 80 साल बुढ़ापा डूब जाता है। तोहरे सहूरे करतबे ना, हमार बाबू ना, एक ना तो कुछ ना देना, और जहाज देवइया रहे, ठीक है? जहाज नाहीं कहा, तू हेलीकॉप्टर देवइया रहे हैं। देखा ना, तो पहले गिरबो कर। अरे मोरे माई हो, मोर गोड़वा हाथ होदा जर कुनाती तूरू दई, टूट जाए। इनका कहा था ये हरामखोर, बोला जिन। बोला जिन। बोलत अहिन ही, बोलत अहिन, देखा तो पूरा हमार संतुलन बिगड़ गई ना। तोहार संतुलन बिगड़ गया, बिगड़ जाए, भर महीने से बिगड़ जाए। देखा तो हमार साड़ी कितना गंदी होइ गई, का धोबो की है, बता देते ना तो मुँह से तोड़ देब हम। ये साइकिल बैठी गई हो, अब हम ना जाबे, जा अपन तय कर लाई। तोरे चलावे के सहूर ना ने का कहा? अब है ना होए सहूर, बोल बोल मारू हमार पूरा एकदम बिगड़ गई मौसम। मार तोहार मौसम बनाई रहा की? इतना बढ़िया साइकिल चलावत रहे है। देखा, बोलत है। देखा, हमारे साड़ी में कितना गंदा होइ गया, हमारे साड़ी माटी लाग पूरा। चला वही नैहर में धोए ली हो। तू इस धोआओ, चला ससुरारी में चलता हा। ला तहन चलाओ, चलाओ, पकड़। हाँ, हाँ, तोहरे के नाई, का हमारे चलावा नहीं आई आवत, ऐसे धमकी आवत, हाँ? चल, चलाओ, हम बैठे तही। ला, बैग पकड़ा हमार। बैग पकड़ा। चला, बैठे बुढ़ऊ। अब गिराबू ना, फिर देखू तू। तोहरे के नाई इतना कमजोर ना, ये समझ गया? तोहर माई दूध है ना पिया है, इन्हें का कहा? हम ना ऊँटे के दूध पियत रहे हैं। हाँ, उहे तो, उ गदहा के दूध पिए हा, उ गदही के दूध पिए हा, भैंसी के दूध, भैंसा के दूध पिए हा, ऊँटे के दूध पिए हा। जब हम पैदा भए ना, माई हमार बीमार होइ गई रही ना, तो हमरी ओट जियावा रहा, ऊँटे के दवाई, उठा दूध पिए रहे हैं। हाँ, एक का कुकुरी के दूध पिए हा, चला, कुल के दूध पिए, हम चलावत ही, और हंसा हंसा जिन बताई देत ही। चला बुढ़ऊ, ठेला रच के। चला लेके। हाँ, लेके चलत ही। अरे सासु बनी आलू, ननद बनी भाटा, सासु बनी आलू, ननद बनी भाटा, बाबा गोभिया के फूल होई गए, बाबा गुलरी कई फूल होई गए, बाबा गुलरी कई। भले देख नाई चलवा तो आए, फाट पड़ते हैं ऊपर हन। बाबू लागत ना मटिए का मीठ लागत रहे, खाए जात रहे ही। हाँ। ढकेल दीने। नाई कुछ लड़कियाँ माटी बहुत खात बचपन में, उहे तो जात रहो चाटे जीभी से देख पकड़ ले। हम तोका बताई काउ करे जात रहे निचवा। हाँ। जवन ना, जवन केचुआ टहरत है ना, उहे मतलब बनत है चौराहा चाउमीन ना, उहे खात है मिट्टी। हम चाउमीन खाती, केचुआ नहीं खाती। जब केचुआ के नाई चाउमीन खाबू, तो केचुआ के नाई माटी खाबू, पक्का। बाबा, एक चीज बताई। बताओ। तू पहले वादा करा कि दे देबा। हमरे लगे रहे देब का, हम जाब आसमान से लइयो, तरई मांग लेबू तो। तू का वादा करता हू, दबिलेस मुँह लेके? हाँ, बाबू वादा। हे, हाँ। हाँ, हे, बताओ। बाबू वादा कइ देन। हाँ। अगर ना देबा, फिर जान ला तू आज साफ होइ जाबा। एकदम साबुन लगाई के? पगले यहाँ का बाबू, एकदम मतलब भगवान के लगे। तक जैसे कपड़ा साफ होत, साबुन लगा के साफ होत है, वैसे महू साफ होइ जाए। पहले सुना बात। लागम, हाँ। अरे बतिया सुन लेता, हम गाजे आहा है। बोला। हमका सब पैसे दे, हमसे राखी लेबै। हाँ। राखी चुल्हवा में धरी मजे की। किस पगलान है बाबू? तो का कहू राखी? बुढ़ा दे सठिया इतना गया है। वही चुल्हवा में बा राखी। अरे बाबू एकदम चूतिए यहाँ का, उठा बांधब राखी। बान्हे वाली राखी। हाँ। केका राखी बान्हबू? मोटू और पतलू के। अच्छा, जवन रक्षाबंधन वाली राखी। हाँ, हाँ। हैं? हम सोचे चूल्हा के राखी मांगत ही। हाँ, तो वैसे ना, वैसे तोहूक बांध देबै। पागल हो का? बुढ़ापा, उढ़ापा मनई के नाई बांध जाता है। जेकर कलाई खूब मोट मोट रहत है, ओका बांध जाता है। हाँ, हाथी होथी के ना? हाँ। हाँ। दा पैसवा। त अपने घर में केकर कलाई इतनी मोट जवन बान्हबू? पतलू के और मोटू के। इतनी पातर पातर ब्या हाथी है नो। बाबू पागल है का, जैसे तहार तो निकली बाटे, मेटिया से नहु से निकली ब्या। नाही, इतना मोट मोट पेटवा में बांध दे जाए। हाँ बाबू। हाँ, पेटे में बांध दू, खूब मोट मोट है। पैसवा। पैसे ना लेकिन। दे दे। हे नाई बे, कहे रहे, अगर हमरे होत देब, ना होत ना देब, पैसे नाही बाबू, तू आज रात के साफ हो जाबा पक्का। ई कहत ही ना, तोहार बहिन ओहिन केहू ना राखी बांध पाई तोहका। कौन साबुन लगाबू? ए बाबू, एकदम पगले है का? जानत करियो मोबिल जानत है? ओसी मनई करिए होत, कहाँ साफ होए? पहले सुनबा, जानत हो का? हाँ। हाँ, तो उहे लगाई देब ना, एकदम चमकई लगबा हीरा की नाई। हाँ। चला, जब लगाई दो, लगा, मेरे पैसा ना आने, एको नो। ना आइए। बाबू, दे दे, हाँ। पैसा ना आइब कहत ही। अरे, राखी लेब हमसे, कौनो फालतू उड़ावे ना जात ही। ना, राखी पाए के पैसे हमरे ना आने। कहो भैया। हाँ। तू यार खाए खाए मोटान चला जाता है, तोका जिम उम ना करे के चाही? अच्छा भैया, मैं एक चीज बताओ तू। का हुआ है? जे मोटान रहत नहु, जे पतरान रहत नहु जिम करत हैं। अरे तोका मालूम नहीं सुनना थी। मालूम होत हमें तो पूछित। एकदम रहे बात बोल गई। बात बोल गई, यही मनई यही है। चला उठावा तही। उठावा। हाँ। क्या भैया तो गिरा जाता है। उठाओ नहीं पाते तोका यार। यही भी कहे थोड़ा खाए पिए ध्यान दे। अपने तो आगे आगे दौड़ो रहा, खाए भी दे। जब हरदम जाए घुसुरे रहबत का करबे आई है। हाँ, चल अच्छा नहीं, हम चढ़त है ऊपर। हम निहुरी तू चढ़बा? हाँ, हम पकड़ हम करीने, तू न कह पाबो तो। ना, हम उठा जाते डायरेक्ट ने। हाँ, उठावा। हाँ। राजू। बहुत वजन है भाई ये तो। तो ऑफिस कमाई यही। हम कहाँ के किलो के बटबे की 5 किलो के तही? खाया जाता हाथी सोच चला जाता है। ये सब हम दुबरान चला जाता है एकदम ही। अरे कुल बात छोड़ दे, आज जानता है? हाँ। रक्षाबंधन है। ई रक्षाबंधन का होत है? अरे जवन रखिए बांधत है ना तो में। अच्छा। आज चला अपने से जानता है बांध जाए। अच्छा, जौन मेहरारू बांधत हिन का आई है? हाँ, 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 हाँ। चला ठीक है, कहाँ से मिले? मिले दुकाने, चला बाबू पहले पैसे मांग जे जानता है भागाई के। चला। चला आवा। ए भाई, ये जानता है? हाँ। अपने दरुइयो भी दे ले ले हो पैसवा। पागलू ना, एक राखी बना, एक बहाना है। बाबू पैसे जानता, हड़पे काम है अपन सही के। चला। हरी आवा। का बाबू? का है? एक काम से आए रहे बहुत। ये सहूर तोहरे बा, जूता पे चढ़ गया खटिए पे। बाबू। नीचे कर, नीचे करा पहिले। बाबू, तू समझत ना, हम एकदम बकलेल है, हम फिर बात ना कर पाबो तू। तो उसी तो क्यों न बात कही पे, सही बात है। हाँ, बाबू जानता है, भाई एकदम सनकी है ना। अब एक सुई और जाके हम लगवा ले बा, हमार मुड़सन के तो। कवन सुई? वे बकलेल होई वाला है। अच्छा, बकलेल वाली सुई लागत बा। और का? कैठ लगवाया? बाबू, अब बतकही जिनका जानता है? हाँ। तुरंत हमें पैसे निकाल के दे। पैसा का करबा? भाई, ये बताओ तो यार इनका। बाबू जानता है? हाँ। पैसे से हम तोका राखी बांधब। हम का राखी, हमार बहिन बा तू सब? बहिन नाहीं बाबू, आ सब बान्हत है ना, सबके बता, बता है। बहिन बान्हत अपने भाई के, पागल हत गया का तू सब? हम से अपने बहिन के बान्ह देबै। बाबू जानता तहरे गोड़े में, हाथे में, मूड़े में कुल बान्ह देबा, खूंटन तक तो बान्ह देबा तोका वहीं पकड़ के। हाँ, हम जानवर होइ जाई जौने। तब कहाँ बांध जाए? ना तू रहत बान्हे के, तोहार शक पर हमार बहिन है, तो हमका बान्हे। हमार जब बिटिया है, तोका शक बान्हे, तोहार बहिन है। अच्छा बाबू, तोका ना बांध जानता, भौजी ओजी जाए बांध दे कर, हमसे गाँव में जाए जाए। तोहार भौजी जाए अपने नैहरे बान्हे, जाए जाए बांध दे। अच्छा, ओका के पैसे दे, जा, दिमाग खराब पैसे ना मिले तो। आज तोहरे बहिनी आवत हैं खुदे ही है, मिठाई उठाई लेके ही, मैं पैसे वैसे वही देही। अच्छा। जा, देख पैसे लेके आवत हैं बाबू। और का, मिठाई, राखी कुल लेके ही, उन्हीं से पैसे मिले, जब जाए लगी विदाई तो सब देही ने। अच्छा, विदाई मिले थे ना? और का? चला ठीक बाटे है। अब बकलेल हवे कि अपने बहिनी से मांग ले जाए विदाई उदाई। बाबू, तू उल्टे बोला था मैं बार बार। तब बकलेले कौन काम है? केहू से मांग सकत? लागत है, ये इंटेलिजेंट एकदम जान लम से। केहू से मांग सकत बकलेल मनई। अरे गुरुजी, हम एकदम बकलेल नाय कहते, हमें गौंवा वाले बोलावत है। तोहार गुरुजी यही, इतना बकलेल होइ गया है तू। बाबू, अच्छा ना? हाँ। हाँ, चला ठीक है। ये सब भुला, एक आध सुई एगो और लगवा लेबा त हमका बेटोटो काहे लगबा? चला ठीक है, हम जाते घूमे गाँव तब फिर। जा। अरे बाबू, जानता है, अब हमसे निकरा तही जानता, थोड़ा घूम जा निकरा भाई, आई यहीं तो आवे के बा, पानी सानी के पूछे। ठीक है, तो जाते हम खेल जाओ। हाँ, जा खेल के आवा। चला। चल भाई। राखी बान्हे आई है अपने बाबुए की। हे राखी हर साल कहेला सवनवा में, राखी हर साल कहेला सवनवा में, भैया बहिन। का भा, माँ निदियो खुल गई। साइकिलिया से खड़ी करता का है ना? और ना खड़ी कराई की। हाँ, सिर्फ घूरे से खड़ा है, हमारे अब आएगी क्या? हम सोचे हाथी उथी भिड़ के हमरे खटियो में सोवत रहे, सपन देखत रहे, राखी वाला हम गाना गावत रहे, खुश रहा। पलागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। हमेशा खुश रहा, खुश रहा, आशीर्वाद देत है, एक दान खुश ना रही थी, ये बर्धवक साथे। इनके साथे ना खुश रह तू। हाँ, और का? आए लिया के राखी आयन बनावे, खुश ना हो, कैसे उते न अगर खुश न हो तू तो। हाँ, खाए के कढ़ैया सोवत रहे न, उ तो जना जगाए जबरदस्ती लिया तब आयन है। आए तो गएन। आए तो गएन। बाबू जानता है, तू कह दिया हमार बिटिया गाय है गाय, अब बताया ना कि साँड़ ही नहीं। हाँ। इतना दुष्ट ही नहीं, का बताए तुमसे हम। तो साँड़ के का कहत हन, दहिजरू के नाती, तोका पता नाहीं ने? कहाँ एकदम सीधी गाय यही नहीं, गाय यही ने। वो बियाह के पहले सभई कहत हन। हमहिन ना, सब कहत ह, अपन हमार बिटिया रहे एकदम है, हमहिन रहे तोका फंसावे खातिर। हमहिन फंस गए तोसी बिटिया के बियाह कई के। हमहिन फंस गए हैं हो। न कमाता, न धमाता, वही बैठे खाए के सोवत ह सड़वन की न्याय। सुना, नैहर में तो हम तो गाय रहबे की, लेकिन जैसे गए तोहरे खिंगे ना, साँड़ का, बरधा का, एकदम सू बन गए। जा बांध के आवा जल्दी, चले घरे बाटे ये, ठीक बा, जा। हाँ, जात ही है। इतना जल्दी कवन लाग बा? भैया कहाँ गए बाबू? उन्हन दुनू गएन खेले बे, हमरे लगे बैठे रहन, पैसा मांगत रहन, राखी बदे पगलवन। हम कहे तोहार बहिन आवत बनही होई। चला ठीक है, ऐसे बरधऊ से बतियात रहा, हम आवत ही रच के, राखी उखी तैयार करके बांध के। ठीक है? जा, जा, जा बान्हा। एक्कौ संस्कार कहाँ सिखाए ना, बिटी के ना सिखाए बाटा है। कुल संस्कार रहा तोहरे जस गए तब से बिगाड़ दीन है, अपन संस्कार दे दे। हाँ, महीन बिगाड़े बाटी है हो। हाँ, जब हियाँ रही इतना बढ़िया बोलत रही, इतना बढ़िया काम करत रही। दिन में चाप के सोवत ही, उनका बतावत हा काम करत ही नो। के जगाएस तोका? के जगाएस तोका? के जगाएस बताओ, सोवत रही के जगाएस? अपना सोवत रहा है, उल्टा ही बोलत है। उल्टा ही बोलत है। राखी आइन बनावे, हर साल राखी आए, राखी फिर दिवाली, तीज कुल लगा रहे नवा तेनवा एंकर। तो का तोहरे बहिन वहिन ना जातिन? अबे आए ना आइन बहिन हमार, हमें जाके बाटे पे बनावे, संझा लाई है वो सब। संझा लाई ही ना, तब तक जाया है, पहले बनाए ले ही है, बांध के तब जाही लिया के जाया, नहीं तो रहा छोड़ के चला जाए, दो चार दिन रहा दे। कहाँ ते भाई जानता है? हाँ। इटवे के बेच लिया जाए। का करो बेच के? बेच के बाबू पैसवा ही ना दे सरऊ। अरे, एका बेचे पैसे मिल जाए? और का? कैसे बेचबे? कै रुपये बिचात है? 7 रुपये के एक ईंटे बिचात है। 7 रुपये के एक ईंटे बेचबे, कितना ईंटे बेचबे तू एका ले जाए के? 100 ईंटे बेच दिया जाए। कै रुपये होए 100 ईंटे के? 700। 700? हाँ। और कितना में ले चल जाए? पगलू ना खियो, नौछी भी बान्हा, दोनों जन लेके चला चली नहीं उठाई के। गेहूं चावल समझे उठाई के लेके चला जाबे। अरे पगलू ना, ऐसे ले जाए, वो तोहरे मुड़वा धर देब, ले चला। हमारे मुड़वा धर, तू अपने मुड़वा लेके चला, ठीक है? पागल हम, मैं हमार टूट जाए, मूड़ सूट बतावत है। का हमार मजबूत हो जाए? भैया तू एकदम मजबूत बाटा है। हाँ। कहो भैया के झगड़ा की ना हगा तू से? पा लगी बहिनी। जिए निके रहा खूब मोटा। हाँ बहिनी, ये आशीर्वाद हमें दे रहा करा बराबर। लेकिन मोटात नाहीं है, आशीर्वाद देत है। कौनो दिक्कत नाहीं, मोटात नाहीं। दीदी, ये का लेके आई हो? का लेके आई आई है? सूरन लेके आई है। सूरन हमसे थोड़ी खा, मिठाई चाहिए, आइटम बम। हाँ, तो इसे पूछे होता ना, बिट्टी मिठाई लाई है कि नाहीं? चुराए हो, दिखाउते ना हो, कहाँ रखे हो? ई का हुआ प्लेटो में देखत हा? बहिनी जानता हो, जल्दी जल्दी खियाओ हमें सबके। हाँ, ठीक है, लेकिन राखी बान्हत ही। हाँ। पहले हम खाबे। हाँ, चला ठीक, खाई लिए। अरे झगड़ा जिन करा, हम बतावत ही, तोका से राखी बान्हत ही, हमका खूब ढेर पैसे दिहे, ठीक है? दीदी, तू टेंशन जिन लो, जौन पहले पावत रहो जितना ना, वही ज्यादा अबकी दाईं देब हम। देखत रहे, मतलब धीरे धीरे बढ़ावा करा भैया। अरे, अबकी दाईं बढ़ाए दे 9%। हाँ, ठीक है, जानता है। माइनस 9% भा अबकी तहार। हाँ, चला ठीक है, कमात उमात हाथ गए कि नहीं आई? लूटे ही दो चार पहले हमका बांधे दे। ए, झगड़ा कैले जा तूनो जने पहिले न। अब भाई मिठाई कुल ओका दे देबू, हम ना खाए पाओ। आए तब का? देत ही ने, झगड़ा जिन करत जा। जान दो बहिनी। हाँ, बोला भैया। हमहू सोने वाली बान्हू, हाँ, हाँ, हम लोखन ओखन ना पहिने अब। हमहू सोने के हरवा लेबै, सोने के बान्हब त। हाँ, इनका बान्हे हूँ। हमार भाई ये चांदी क्या है? चीन्ही ना पावत हा तू। गेलते का है पगलू? बान्हे रहा। बहकावत दीदी। हाँ, चला बहकावत यही बस। जल्दी कर तू। अरे बान्हू बान्ह, पहले मिठाई खियाबू। अरे पैसे दा। अरे रुको, चंदनवा लगाई दे। हाँ। जाना था, बहुत महंगी है राखी हमार। रुक जा। ला। अब पैसे दा। पहले मिठाई खियाबू तब तो। मिठाई खिया ना, पैसे पहले दे दे। अरे रुक, खियाओ तो, ई फुटतई ना भैया मिठाई। खड़ा खियाओ हम। हम खड़ा खाए थे। अरे दे दे, दे दे ना होके। ये हम खाए लेते हैं हाँ, अपन। खाए ले, खाए ले, खाए ले। निक बा कि नहीं आई? हाँ? निक बा कि नहीं आई? हाँ, मीठ लागा का है। अच्छा, पैसा अब दा। भाई, पैसा क्या? ला पैसा। कहाँ पे रखे हैं? देता राजू, कुछ चोरी करे, आओ, कुल दे। पगलू राज खोल देबा मासा के। हाँ, मतलब, जो कमा रात के अपने सब दे। का भैया, तुझसे चोरी करा था? कमा रहे, मतलब। अरे, जेल में चला जा, जब ना हड्डी के जवन बाटे, पसली के कुल पिसाए उठे दा। दा भाई, जल्दी दा। रुका रहा, हम आइन दे दिया अपन वाला। दीदी ले पकड़ा। हाँ, तो का भाई, एकदम कंजूसा का हूँ, एकदम भिखारी नहीं का, 20 रुपये थिमावत है। अरे बहनी, तोका पहले 1 रुपये दे दे, जब चोरावत रहे हैं, अब तोका एकदम 20 दिन है, बहुत बदना दू जने भी दे। अरे, कमात ना इज्जत जाता तुसे। कमात होई तब न दे दा ये ढेर के। तू दा, वो 20 ठे देन, तू 50 ठे दे दे कम से कम। अरे, हम आइन दिन रहे, कथा भी दे, मार थैली फटी पे गिर जात भुइँ कुल पैसे। दोनों जने खोई के बा, अब तू चला घरे। घरे? हाँ। इतनी महंगी हम राखी लेके आए हो, तनी दूरी से खरीद के मिठाई। काल एक बोरी के पैसे दे रहे जब हमें पूरा सरवा गिर गई, पूरा छिट गया। 50 रुपये के एक राखी है, समझ गया? 200 रुपये के मिठाई है हमार। कैसन बहिन हो, पैसे मांगत हऊ है रोज रोज? तो मतलब भाई बापे से रोज के ना मांग जात पैसे? जा बापे मांगन, बाबू देबे करी, बाबू में से देबे ना, लेकिन खुदे खदेड़ देहन। हम सोचे रहे तोका से हम राखी बांधे थे। दीदी, कौन मिठाई लेके कुल दांतों में अटक गया बाटा? बरस कइ लिए साफ होइ जाए, चला। जा, हमसे अभी ईटा समकियाऊ। हाँ, समकिए के, हाँ, बरधाऊ। हला पानी पी ला हे। लावा उठाई दे। जना पानी त आइए। ए, ए, ए। हाँ बाबू। केका पानी देता है? इन्हें के। पानी वानी जिन देन का? काहे के पियासा है, हमसे जैसे मंगाए। पागल हो, ससुरारी में पानी न पिए के चाही। केहू ना पिए, तो ससुरारी में जात है तो। ना पीते? अरे, नहीं। ई कौन रीति रिवाज है, पानी ना पीते? हमरी ओर यह रिवाज है, जे ससुरारी में जाए, पानी दाना ना पिए, बैठे रहा, लखत रहा, काऊ मिलत, बस देखा खाली। लावा। देत है, सबर करा। सबर कर देत है। हाँ भाई, देत है, रुका रहा, का अफनात है? एकदम कहा थे, पूरा काम उल्टा पुल्टा हो तोहरे हियाँ। अगर हियाँ पानी पी लेबा, वाटर लेवल बढ़ा, पानी बरसब। हाँ। वाटर लेवल बढ़ा बाटे। अरे बिट्टी, एक ही दिक्कत होई है तोहे पानी पीबे तो। ले ले, पी ले। पी ले, नहीं और चाय खोया ले ले। काहे में पानी है बाहर? कुल पी ले गया। धरा गिलेसियो के पी ली है, जगह के इतना पानी पी लिए, रोकत रोकत ना पी लेत है। ए बेटी, ए। हाँ बाबू। जा अपना घरे, हे कुल खाली कइ देन, लेके जा। पैसा वैसा लाइन होई ना, ए? जा, जा तू, इनके पैसा जुहा लेके आई ही। थोड़ा बहुत हाथ खाली ना जाए, चला बता। नहीं से मांगा पैसा, मतलब पैसा हम खोपड़ी खराब करा हमार। देखो, हटा जाए यहाँ से। जा। अरे तहार ना खोपड़ी हम रिंच पाने लेके ना चेंज कर दे भाई। इनका से कादे हटाई दे। जा दोनों जा, जल्दी से। चल रे। लाहू नहीं तो पानी पी ले हैं। हाँ, ये है। एक जग, एक गिलास। ओ देख ले, देख ले, भलाई जबाने नहीं है जे पीटू। पानी दे आज गइन हो ये सब। एक मारी कहत रहे पानी जिन देखा, एको पैसा ना देहन। हे बाबू। हाँ। देखा निक लागत है करियो। हाँ, एकदम बेकार लागत धर। हाँ। इनके ढील पर अब तोहरे पर जाए। हाँ। चली पैसा से ना देबा? नहीं, पैसा ना, हटत जा, भागा यहाँ जा से। तो इनके कुछ ना आइने। भिखारी भाई हैं एकदम, चला इन बस मुँह उठा चमका दे रे। चल बेटी। चमका दे रे, मुँह ले। आज एक बात तोहरे यहाँ आइ गए ना, देखा तू। आउबे। हाँ, ना आओ। ललचाहा है, बार बार आउबे। ललचाहा है। हाँ। हाँ ना ला, 20 रुपये पाई ही। कहाँ पाऊ है? ई 20 रुपये का पाऊ है? राखी के बनौनी और का भाई, ये देन 20 रुपये। 20 रुपये देहे बाटेन है। जितना जे कमाए उतना ही दे, का जाए चोरी के लायक दे। इतना महंगा महंगा राखी लाए रहे हैं, मिठाई लाए रहे हैं, 20 रुपये में का होए? मतलब वही लालची लेके आए रहा, चलब मिले। ललचाहा अबे की है तू? ए नाइन खुदई कह रहे हैं, हुआँ बिदाई उदाई मिले। मिलत बा या? हम 20 रुपया ना लेब, हमें और चाही बस। अब है रोवे लागा भी। तो रोवा चाहे लोटा, हमसे का मतलब? तो आप बेइज्जती होइ जाए गाँव में। हमार ना होए, लोटबा गाँव में नहीं देखी ने, तोहरे ही होए बेइज्जती। हमें 500 चाही बस, 500 रुपये ला। तो हमका का कर जाता है? और ये है, 500 रुपये दे। ये नैहरे, नैहरे चला, ये 20 रुपया ले पाए हैं होए। पैसा फेंक नहीं आ जात पगलू। लक्ष्मी आइन, पैसे ही ला हम धइ ले। बाबू, एक काम करा, आज रात रहबै ने, कुछ खाए वाए के व्यवस्था करा। रात ना रुके, 1 मिनट ना रुके, इनके हियाँ चला घरे तू बस, ना 500 रुपये दा। तू चला जा, एको न मन देब, अब्बे जा। हम कहा थे लोटे लागो, वहाँ ना देबा तब। लोटतन केकर कपड़ा खराब है हमार? हम ही खटियो पे लोटब। तू लोटा, हम खटियो पे गोड़ के बैठ जा, हमरे न लागे मार। हमें पैसा तो बस, हम फालतू बात ना जाने। हमारे पैसा ना आए ने। तो ये तो नहीं है, कहाँ पैसा ना देवा होता है? हे भगवान, हम पैसे देवाई? पैसा तो बस, हम कुछ ना जाने, हमें पैसा चाहिए बस। अरे मोरे ई नकली, पैसा चाहिए अम्मा, ए, ई नकली है, भुईं लोटा तब जानी, भुईं हमें लोटा। पैसा चाहिए। भुईं लोटा तब जानी। हमें पैसा तो कहा था ही। दे दे, दे दे, दे दे बाबू पैसवा। नाहीं, हम ना देबै। हे दे दे, हमार साड़िया खराब हो जात बा। अगर लोटा सही सही भुईं लोटा में पानी डाल दे बाल्टी, लोटा तब जानी लोटता है। ई नखड़ा है। जब बेइज्जती हो, बरधाऊ। तू भुईं लोटा में पानी डाल दे, तो अब लोटा खूब मजा आए, बिदाई ना देता है। खूब ठंडा लागे, वही में बिदाई तुम्हें मिल जाए। तू अगर पानी में लोट ले, तो ओका 5 दे दे। आजू के बाद तू आ जा राखी बांधे इनके हियाँ देखा। अब तो हर साल मतलब आई तो चला तू घरे बताए तो काम चला। तब तक भुला ये बनाई पाए रहे। तो जाए दे तो कहा ना पावत का, ना मिले का, कमाई ली हो। इतना महंगा, महंगा सामान लाए रहे, कुल का होए? कुल का होए, उ तो मतलब ससुरारी जात खर्चा पानी मनई करबे करत है। चला तोका बताए घर हम। आज इनका खूना बगैर केहू आए गए तोहरे घर में देखा तू। अगर अच्छो छुए त फोन के अपने मोटकऊ बेटवा के भेजब ना, एक जाए में ऐसे मार टकलो छितरा जाए तोहार। हम टेंगारी धरे, टेंगारी से काटी ना हम। टेंगारी ना गड़ासा धरे है। हाँ, हमारे घरे बा। तोरे डंडा ना कुकुर मारे क्या ये टेंगारी? चला तू बस। मारा वारा जिन बताए देता ही। चला तू घरे बतावा आज इनके जन्म के लिए नहीं हरे चली, अब वहीं राड़ुआई बन के रहबा। हम दूसर बियाह कर लेबे, चला। बियाह चला, देखित कुकुरऊ कैसे करत, चला तू। हमार बियाह। बैग के लई लई। बैग वो कुछ दिन लाइन के ही 1 मिनट ना रुके के बात है। हाँ, अब्बे निकरा जा। बाबू जा, लोटा जा, खुश रहा। गोड़वा धइ लेबा। ना धरबे इनका गोड़ सोड़ हम। बड़का बाबू ना पोरी बना है नहीं। तो का आशीर्वाद वही दे जा तू। आई है, बड़का भगवान भा आशीर्वाद देबा तो। हाँ, देब तबे तू आगे बढ़बा ना। दिखाई जे हमरे हियाँ तो बताए तो का हम। का करे हम आऊ? हाँ। तोहरे गज पर अउबा भीख मांगे फिर। अउबा। आई है, मांगा चला। 5 हमका 10 सब जाबे।